या जीजी, अबहीं ले हम नाई कुछ कहेन रहा, लेकिन आज हम पूछित हन तुहसे, ई बताओ हमें कि आज 7 साल के दिन बीति गवा, बूढ़ा हमरन के मुँह भर बोलिन नाई है कि मुँह भर बोलिन हुए। आज कवन ऐसन बात है जौन हमरे लोगन का तैयार किहिन है एतने शौक सिंगार से? का बताई ललका बहिनी, हमरे तो समझवे नहीं आवत है कि काहे खातिर ये तैयार किहिन है, का इनके मन मा बसा है, का नहीं बसा है। सभवा मा बैठी ही सासु त बहू हर से अरज करें, बहू हर से अरज करें हो। सभवा मा बैठी ही सासु त बहू हर से अरज करें, बहू हर से अरज करें हो। बहू हर आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। बहू हर आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। अरे नाही दुलहिन, ऐसन कउनो बात नाई है, ऐसन कउनो बात नाई है, जौने लेखा तोहरे ऊख बीख होती हौ। हाँ। तब आखिर कवन बात परा हो सासू अम्मा, कवन बात परा जौन तू यह लेखा हमरन का तैयार किहिउ है? ए बच्चा, जानतिउ नाई, सबके पतोहे आइन है, त डोली मियाना मा बैठ के आइन है, आ हमार पतोह जब आइन है तिन्हौ गौने, त मैं चरपहिया पे आइन है, बोलेरो मा आइन है। हमार यह सपना है, यह आखिरी इच्छा है कि तोहरे तिन्हौ जनी जाए के बजारी मा देख लियो, अब बढ़िया भैंस खरीद के हुएँ पर अपन अटैची बक्सा लइके आओ ससुरारी मा आवो, काहे कि देख लियो अखिया भर, के जाने अजुए हमार दम टूट जाए। तब आखिरी इच्छा हमार यह है बच्चा। सासू अम्मा, जौने लेखा तू बात करत हिउ, जैसे लागत है कि अबहिये टपक जाबउ। अउर नाई त का दुलहिन, अउर नाई त का, देखत हौ सास फूलत है, दौड़ा आवत है, तब आखिर काव ना होइ जाए, आँय? अजुए के जमाना मा कोही के कौनो ठिकाना नाई है कि कोही के कौनो ठिकाना होए। हो देखेन है खिलावन भैया के बप्पा नाई अब्बे बीत गइन है, अभी हंसते बोलत रहिन, बोलते बोलत मा उनके दम टूट गा। हाँ, तो वह कहेन है बच्चा कि नाई है बजारे चली जाओ तिन्हौ जनी, अपन बढ़िया भैंस खरीद लियो और वही पर चढ़ के आवो, हमहू देखी आँख पसार के। हाँ। ठीक है सासू अम्मा, जब तुहार आखिरी इच्छा है तो हमरे तिन्हौ पतोह तोहार आखिरी इच्छा पूरा करबै। हाँ, आखिर काहे न भैंस पर चढ़ के आइब गौने माय, लेकिन गौनवा तो पहिलवे होइ गवा। वहसे कौनो दिक्कत नाई है हमार बच्चा, वहसे कौनो दिक्कत नाई है। चला हो बहिनी ललका दखिनहा, चलो आज बुद्धि बजरिया लागी है, बुद्धि बजरिया लागी है, चल के हुएँ देख लियो। ओकरे बाद में कौनो बढ़िया कचाका भैंसी ताड़ेव कि तिन्हा जन का सखाड़ लई जाए। हाँ, तिन्हा जनी वैसने है, तो दादा बैठबो तहाँ मचमचाए के भैंसिया बैठ जाई जमीनवा पे, तो कैसे हुआँ से लइके आई घरा के लंगिया? हाँ जीजी, तू सही कहिउ है, तू सही कहिउ है। चलो, आज बुद्धि बजरिया लागी है। आज तक कौनो घर मा पानी पुछारे नाई है, कहाँ गइन है तिन्हौ मिली? ए बड़की, छोटकी रे, मझली, अरे तिन्हौ मिली कहाँ मर गइउ रे? आँय, कम से कम एक लोटिया पानी तो दइ दियो, आयन है बहरवा से घूम के रे। का हो बुढ़ऊ, चर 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 आग लगाया हो? हाँ, अबहीं ले नाई रहो घर मा तो सन्नाटा मचा रहा, लेकिन जैसे तू घर मा पहुँचत हयो, तैसे मारत हो पूरा आग लगाई के धई दियत हो घर मा। भला मने ई बताओ, तीन तीन पतोहे का होते हुए चल के हम पानी भर के लाई, चल के हम चाह पानी बनाई, आँय? बताओ हमें कहाँ गइन तिन्हौ पतोह? पहिले मूड़ ठंडवावा, ओकरी बाद में हम पूरी बात बताइत हन कि पतोहे कहाँ गइन है। कुचुर कुचुर आँख गड़े भइल बार झउआ, बलमा हो ले अउत तेल गमकउआ, बलमा हो ले अउत तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँख गड़े भइल बार झउआ, बलमा हो ले अउत तेल गमकउआ, बलमा हो ले अउत तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँख भइल बार झउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँखि गड़े भइल बार झउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ। बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। जाता है बात कर बतंगड़ ना बनाओ, समझे? संध्या मा जाए के एक लोटा पनिया लइके आओ हमें दे। हमार यहाँ नटई सुखाती है, यहाँ तेल लइ आओ गमकउआ, पाउडर लइ आओ, फेशियल करवइया। हाँ, जका जका हुकुम्मा दिहे रहती हैं, एक लोटा पानी मांग दीथन त जांगर जर जाती है। जा हियाँ से फौरन में पानी लइके आओ। हे दादा, जाइथन, काहे अइसन गरमान हौ? अइसन गरमाती है बुढ़ऊ, जहिया हम तोहार जिंदगी छोड़ दिहन, वही दिन तू कौनो कामे लायक नाई रहबू कि कौनो कामे लायक का रहौ। हाँ, हमारी अंतिम घड़ी चलती है, अंतिम घड़ी। हाँ, तोरे जैसन 72 मेहरारू अइहैं, आ 72 मेहरारू जइहैं। अजुए हम नाई बुढ़ाई गयन है, अबहीं हम 12 साल के लवंडा, वही 12 साल के लवंडा। तोहका का लागत है रे, हाँ, कि हमरे पीछे नाई मरत हैं? अरे हम भले नाई पैसा कमाइत हन, लेकिन अगवा पिछवा अगलियाँ बगलियाँ देखो त बिटियवा बिटियवा के लाइन लगा है। वह कहती हैं कि हमार चुम्मा लइ लियो, वह कहती हैं हमार चुम्मा लइ लियो। हम चुम्मा लेवत लेवत के परेशान होइ जाइत हन। अब तै कौने खेत के बेथुआ हुआ, हैं? नाई रहबे त कौनो दुख नाई होई। हाय रे हमार मैया, लागत हवे कि तू मरद नाई हमार हयो, मरद के नाम पर कलंक हयो, कलंक। हाँ, हम नाई जाने ना कि तू खाली यही के लेखा हमार सब कुछ डिलीट किहे है मोबाइलवा मा की। हम भैया के लगे फोन मिलायन त भैया कहत हैं कि बहिनी, ई कवन नंबर लइके आयु है, बढ़िया वाला नंबर काहे न लायु, जौन पहिले वहाँ चलत रही। त हम ऐसे चकन्नू होइ गएन कि भैया हमार नंबर के बदले है, जौन ऐसन भैया हमार कह दीहिन है। लेकिन तोहर ही काम है, अरे तोहर पगड़ी उखाड़ के हम ना धइ दिहन मारते मारते, त फिर कहियो का रहा कि का कहिस रहा। हाँ, बियह के आयन है दहिजरू, कहूँ भगाए के नाई आयन है कि से जब मन होई, जहाँ मन होई, हुएँ मुँह मार के आई पाओ। यही घरा में तोहर पका टेंगरिया फाड़ दिया भाई। पहिलवा हमें ई बताओ कि तिन्हो पतोह गई कहाँ है? बताओ हमें पहिलवा। देखा बुढ़ऊ, हमार आखिरी इच्छा यह रहा तिन्हो पतोहन से कि सबके पतोह आइन है तो का कहत, भैंस पे चढ़ के आइन है, डोली में आना नाई चलत रही, तो हमरो पतोह भैंस पे चढ़ के आइन है। हाँ, तो उहे पठेन है, गई है मार्केटिंग करे, आज बुद्धि बाजार लगी है, हुआँ से अपन भैंस वैस खरीद ले हैं, उहे पर बैठ के आई हैं तिन्हो जनी। हाँ, तो उनका स्वागत पानी करे खाए, समझियो? अच्छा, तब तुअर आखिरी इच्छा पूरा करे खातिर तुअर तिन्हो पतोह गई हैं भैंस खरीदे, हैं? भैंस पर चढ़ के आई हैं हमरी घर मा। बताओ मने, इतना है आलीशान बंगला बनवाए न हा, वो हमें भैंस घूमी, हैं? लइ जाब उठाए कर हम गड़हा मा फेंक आई भैंस का। हाँ, लेकिन यह आलीशान बंगला मा हम भैंस नाही घुमाए दियब कि भैंस घुमाए। कहाँ चल रही है रे? कहाँ चल रही है? का करी, का करी, तोहरे लगा बैठ के तोहर भाषण सुनी, आ तोहर गर्ज का है, तो जाए के नल से निकाल के पानी पी लियाओ। तोहर बप्पा के, तोहरे माई के, तोहरे दादा के नौकर नाई होई कि तोहरे माई दादा के नौकर होई। हाँ, लाई के तुहे पानी देबै, खाई का देबै, बिछौना बिछाई देबै, 70 मरतबा गर्ज का है, तब अपन कइ लिया की हो। दादा रे दादा, एतना दिन से हमार तबीयत खराब है, लेकिन ई दहिजरी पुतवा हमरे बारे में नाही पूछिस कि केतना ले तोर तबीयत खराब है। अब अपने है दाइन त हरदम पिहकत है, हरदम पिहकत है, हमार तबीयत खराब है, हमार कपार दुखाती है, हमार तबीयत खराब है, हमार कपार दुखाती है। ए दहिजरू पुतऊ, खाली एक ठो नौटंकी कइ के बैठे हो है, काम करे के लिए खा, हैं? कि घर के काम, बहिरे के काम ना करे के पड़े। देखत है भैया, एक लोटा पानी का मांग लिहन है कि सात पुश्त हमार उखाड़ के धइ दिहे है। ये हमार मेहरारू है, यही के देखा यह का हम मान जान नाई किहन है कि मान जान किहे होई। हाँ। कौनो जरूरिया ना है रे दहिजरी पुतवा, कौनो जरूरिया ना है कि तै हमार मान जान किहे हो। हाँ, तीन ठो बेटवा पैदा किहन है, तीन ठो हाथी लइके आयन है। हाँ, आ जहि दिन मर जाबे, वहरे हमरे लहसिया के स्वारथ बन जइहैं। आ तोर सहारा किहे हन दहिजरी पूत, तोर सहारा किहे हन, हैं? तोर सहारा किहे हन? तुका अब पका टेंगरिया तोहर हम फाड़ देबै। हाँ, नहीं तो यक्को जबनिया बोलेब ना, अब ठीक ना होई। जतना हमार तबियतिया बढ़ते बढ़ते जाती है खराबी में। हम तो सोचन है कि नाई है, चल के उहें बैठ के राह जोहब। अब्बे हमार तिन्हो पतोह आवती हैं भैंस पर चढ़ी के, हमार तमन्ना पूरा करे खातिर। लेकिन ई दहिजरी पूत झूठा उनुआ न रगड़ती है जरे पा, झूठा उनुआ न रगड़ती है। या सासू अम्मा, सासू अम्मा हो, अरे कहाँ है दादा? हई देखो, हई देखो, हतीन। आवा निकरा बहिरे। का रे भौजी, ई तोरन का तिनहा मिली का रोज एक एक ड्रामा शुरू रहती है नवा नवा, हैं? बताओ मने, बताओ आखिर जे सुनी उ काव कही कि तिनहा पतोह भैंस पर चढ़ि के आइन है, हैं? देखा ननदी बहिनी, तू चुप्पी रहती तो ठीके लागत है। हाँ, हमार सास हुए, सास हुए, कौनो दुश्मन नहीं हुए कि कौनो दुश्मन हुए। जब वह मरे के अपन टाइम डेट हमें बताए दिहिन, उनका ही आखिरी इच्छा यही मा टिकी रहा, तब आखिर काहे ना हम उनका आखिरी इच्छा पूरा करी? बताओ हमें। का रे माई, बुढ़ाई गया हस, लेकिन तोरे तो लागत है कि मरहू के वखतिया पे तोरे बुद्धि नाही फैली। हाँ, कि बुद्धि फैल गा हुआ है। हे सुघरी, नाई जानत है, तिनहा पतोह का हम देखित हन, हमार करेजा फूल के गुब्बारा भा है। ई ना होए अब्बे फूट जाए अचानक मा, तहाँ टूट जाए हमार दम। आय, बताओ, यह हम देखा चाहत रहेन है कि हमार तिनहा पतोह कैसे आवत हैं, पहिर ओढ़ि के, सज संवर के, उहो भैंस पर चढ़ि के। हाँ, हमार इच्छा पूरा किहिन है, हमार पतोह हुए, कोई दूसरे के नाई हुए कि कोई दूसरे के हुए। लाओ, अब चलित हन दादा, परछन करित हन, नहीं तो यही घमा मा करिया होइ जइहें हमार पतोहवै। तोहार पतोह हुए, तोहार पतोह हुए, जाए के तुही उनका स्वागत कराओ, सभे नाई स्वागत कइ पाई। का रे सुघरी, हमार पतोहिए हुए, त हम नाई करबे त का अड़ोसी पड़ोसी आइ कर करिहें? ए बच्चा, देखो, एक एक जनी बड़कना पहिले उतरे, फिर मझिलकना उतरे, तब छोटकना उतरे। तिनहा जनी यह जौन ओड़ियावा रखा नाई है, यही मा सम्हार सम्हार के गोड़ धर्याओ, आ तबले हम परछाई करित हन। हाँ, देखो कहूँ बहराए ना जायो, तहाँ यही मा सभे वीडियो कैमरा वाले हँसी मजाक उड़ावे लागें। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, जैसे अपना बतइबो वैसने हमरे करबै। हाँ। अरे चलिया हो दुलहिन ससुरा पहुँची, पर चलिया हो दुलहिन ससुरा पहुँची। परिछन जे निकरी सासु सुहागिन, परिछन जे निकरी सासु सुहागिन, बजावत ही कंगना धीरे धीरे, बजावत ही कंगना धीरे धीरे। पर चलियो हो दुलहिन ससुरा पहुँची, पर चलियो हो दुलहिन ससुरा पहुँची। का सुधरी, तनी जा कुआँ मा की पनिया भरि ला, ओकरे बाद में तनी ठंडा शरबत बनाए देता, उही नेबुआ तूर के लाए हन धरे हन, डेउढ़िया मा है। और पतोहिया हमार गरमाए गई ही दादा, देखो कैसे तरतराहट पसीना चुअती है। का करी, लइटवा नाई देती है जब से अनहिया आवा है, वही में एकदम हमार पतोह परेशान होइ जाई है। जा रे सुघरी, जा, अब खड़ी होइके मुँह ना ताके, कि खड़ी होइके मुँह ताके। या सासू अम्मा, हमरे लोगन इहे बैठा रहब कि हमरे लोगन के अंदरिया ढुकाई दिया बाऊ? हाँ, भीतरी जाए दिया हमरे लोगन का। हाँ बच्चा, काहे नाई? उतरा तिनहौ जनी, आराम से आए, आराम से उतरे आओ। बस यह कलसवा जवन नाई है, ऐसे धीरे से लतवा छुआई कर और भीतरी ढुक जाए। हाँ, पलट के ताके ना कही कर कि पलट के ताके लागी। ठीक है सासू अम्मा, तुहार तब आखिरी इच्छा पूरा किहन है, अब तुहू जल्दी से आपन रास्ता नाप दियाओ। हाँ।